चंदू ने चटाई चांदनी को चटनी। अरे यार। चंदू के चाचा ने चंदू की चाची को चांदी के चम्मच से चटनी चटाई, ये बोलकर दिखाओ। चंदू ने चटनी चटाई चांदनी को, फिर से बोल के दिखाओ। चंदू के चाचा ने चंदू की चाची को चांदी के चम्मच से चटनी चटाई, यही नहीं बोल पा रहे हो तुम। चंदू ने चटाई चांदनी को चटनी। अरे यार, एक दाईं बोल दियो बस। चंदू के चटनी को, अबे यार, तू हमइन का भुलवा दियत बाटे हो। देखो, सुनो, सही सबसे बोले हो। चंदू के चाचा ने चंदू की चाची को चांदी की चम्मच से चटनी चटाई। चंदू ने चांदनी को, अरे यार, हमें एक बात नहीं समझ आती, चटनिया काहे चटावत है बार बार? कुछ और नहीं खवाए पियो बहुत रहे। अरे यार, और कुछ ना खाए हुए हैं। तू यही बोल के दिखाओ, चंदू के चाचा ने चंदू की चाची को चांदी के चम्मच से चटनी चटाई। अबे हम ना बोले कुछ, हम जात हई, जाओ। हाँ, कान काव लगा रखे हो, चंदू के चाचा ने चंदू की चाची को चांदी की चम्मच से चटनी चटाई। अरे यार, तू तो कैसे बोल रहे हो? अरे यार, हम तो बोल रहे हैं चंदू की चाची ने चांदी की चम्मच से। बे यार, हम बोलब बोलब ना, ई सब जाता ना, हमें लागे पियास यार। अबे आई थे। हाँ, हाँ, जाओ। ये सब पीएचडी वाले बोल पइहैं बस। क्यों रे? जा, हम तो नहीं जाओ। का हुआ यार, ये चंदू के चाचा ने चंदू की चाची को चांदी के चम्मच से, यार, हटो यार, पहले हम पानी पी चल के। बे यार, ये तो फिर होता है, बे फिर चांदी के चम्मच चाला करा है। ए चश्मा वाले, रुको हो, का ना बोलबो, चंदू के चाचा ने चंदू की चाची को चांदी के चम्मच से